परीक्षा उरीक्षा दिया है? बर देखा बे ना आए, परीक्षा कहाँ से होई फिर? परीक्षा के बात करत ही, तोहार परीक्षा सूझी आए। ए, ए, रुका, रुका, रुका। काहे खात आहे का? काहे बरे खावा जात है? बतावा हमका फिर। अरे यार, खाए के थूका जात है और काहे बरे? एमा पता है का लिखा है? का लिखा है? तंबाकू जानलेवा बीमारी होती है। खा लेबे ना तो ऐसे चला जाबे फिर। ऐसे खात रहा एक दुइ महीना बस। कुछ पढ़े लिखे है कि ना है, तू ही बतावा। हम बहुत पढ़े हैं, हमका ना पढ़ावा तू। तबे है ये आए का खात हा तू, पढ़ लिख के, पढ़ा लिखा मूर्ख हा तू एकदम। तो का करी, ना खाई एका फिर? ये लावा हमका दिया का, छोड़ा भागा। का करबे तू, खाबे का? खाब ना, एका बहाउबे। हमहिन बहा दी तो। नहीं, तू ना बहावा, नहीं तू फिर खा लेबे एका, छोड़ा। तोहार आदत बहुत खराब होइ जाती है। तू जब से नहीं सबके साथे घूमे लागे ना, आज की तारीख से एका खाया जिन अब, अगर आपन जिंदगी चाहत होया तो। नाही, ना खाब यार अब। हाँ, पढ़ा लिखा एकदम तू मूर्ख है यार। कितना पढ़े यहाँ? बीए। बीए पढ़े यहाँ? हाँ। परीक्षा उरीक्षा दिया है? बर देखा बे ना आए, परीक्षा कहाँ से होई? परीक्षा, परीक्षा, इनका परीक्षा में अंतर नहीं दिखाता है। परीक्षा सूझी है, बियाहन के तू का पड़ी रहत है। हियाँ पढ़ाई लिखाई पढ़ लिख के आराम से कुछ बन उन जाए तो इनका परीक्षा, परीक्षा में अंतर नहीं दिखाता है। खड़ा हुआ, चला। काहे मारत आ फिर? तू का कहत ही परीक्षा, तो तू परीक्षा की बात करता है, बैठा। अरे तुम्हें कहा परीक्षा होए का, तो हम कहे भाई परीक्षा ना है भाई माए। हम परीक्षा लिखित वाली, जौन पढ़े लिखे वाली परीक्षा होत है, ओके बात करते ही। ओके बात करता है? हाँ। उ तो होइगा। कई परीक्षा पास करे? जौन पास करे हो 25-30 ठी। बीए में 25-30 ठी होत परीक्षा? यार, एक विषय में चार ठी होत है। चार ठी होत है? हाँ। कौन कौन होत है, हमका बताए द्या। कौन कौन होत है? हाँ। अरे यार, धनिया, लहसुन, मरचा, प्याज, चार सब्जेक्ट होत है। ई परीक्षा पास करे है तू? हाँ। हम लिखे वाली बात करते ही, कौन कौन, जैसे भौतिक विज्ञान होइगा, जीव विज्ञान होइगा, ओकरे बाद रसायन विज्ञान होइगा, हिंदी होइगा, अंग्रेजी, एहमा हम बात करते ही। तो हम पास करे ही सोशल साइंस और सामाजिक विज्ञान। हाँ। हाँ। सोशल साइंस, सामाजिक विज्ञान। हाँ। एकर मतलब पता है तू का होत है? अरे यार, तू पूछे आया है कि हमका मार मार अधमरा करे आया है? तुमका हम समझावे आए ही, सिखावे आए ही। आया है। चल आवा, आवा। समझावे आया है। यहाँ बैठा है ना अकेले, कानी का के चला आया, यहाँ हमका मार मार अधमरा कर देता एकदम। सामाजिक विज्ञान और सोशल साइंस एक्के होत है। हमका पता है एक्के होत है। कौने कक्षा में पढ़े या? 85 नंबर। 85 नंबर? हम कक्ष संख्या की बात करते ही, room number, room. Wrong number? Room number यार, एकदम बेवकूफा का तू? तो तुहें तो कहा था रॉन्ग नंबर। रूम नंबर हम बात करते हैं, हमार रूम, कौने रूम में बैठत रहा तू? अरे तो यार, फिर सही से बोला कर ना, रूम नंबर, रूम नंबर, कमरा नंबर कहत ही ओका। अबे कहा था रूम नंबर, रूम, ओका कमरा नंबर नहीं कहीं पूछ सकते हैं? अरे हम जानते हैं तोहार इंग्लिशिया तेज है, यही लिए पूछत रहे। इंग्लिशिया तेज ही है। बता, बता तू, और कुछ पूछी? अब कुछ ना पूछा, हम जाते ही घरे। नहीं, रुका, रुका, पूछा बबे, ना, पूछा। हमका मारा था। कहूँ जाग नहीं तू का अबे। ध्यान में रखे रहा। अबे तू से और कुछ पूछब जोन अरे स्कूल यार, भियान पूछ ले यार, हम जात ही। नदिया, नदिया पटना बा, देवारा ढोढ़ी चटना बा। ये का करता तू? तू यार हमरे पीछे हाथ धोए के पड़ गया का यार? बैठा त बताई पहले, बैठा। काहे भागत हा? आओ बैठा। ये बतावा। तो भाई तू ही मिला रहे हमका ना? हाँ। का यार हमरे पीछे पड़ा तू यार? तू काहे भागत हा, ई बतावा। यार हमार मर्जी, हम भागी चाहे जोन करी। हमरो मर्जी है, हम तुका पकड़ब। पकड़बे नहीं, बतावत हा। बहुत घूमत हा तू। का करी फिर? काहे स्कूलवा नहीं गया? हाँ? स्कूलवा काहे नहीं गया? यार, स्कूलवा छुट्टी है आज। तुहिन का छुट्टी है बस? और का? सब पढ़े लिखे गा हैं। घूमत है, हम बतावत है, पढ़े छुट्टी है। तू कितना पढ़े यार? हमार चक्कर छोड़ा तू। काहे का? हम पढ़त ही अभी। यार, हम पढ़ के बैठा है। पढ़ के बैठा है? हाँ। आगे का करइया है तू? आगे यार, डॉक्टर बनइया ही। डॉक्टर बनइया है? हाँ। डिगरिया के दिखावा। बैठ के बताई, खड़ा होके बताई? हमका दिखावा। खड़ा हुआ दिखाई। लावा दिखावा काम। 380 डिग्री होइ गया। 380? हाँ। 360 डिग्री होत है, एक चक्कर घूमबे तो। तुका डिग्री नहीं पता है। कै डिग्री चाही तुका? हमका डिग्री लिखित दिखावा, लिखित। कै डिग्री चाही, एका तू पहले बतावा। तोरे पास कितनी डिग्री है, एका बतावा तू। यार, हमरे पास 360 डिग्री है। हाँ, चाहे जब कहा तब हम कह दी। दिखावा फिर से। ओमस तुका कै डिग्री चाही, ई पहले बतावा। हमका दिखावा चाही नहीं हमका। हाँ। जौन पढ़े लिखे है, ओके डिग्री पूछत है। तो जा थर्मामीटर लेके आवा। थर्मामीटर? हाँ। थर्मामीटर हियाँ नहीं ले, डॉक्टर के पास होई। तो जा लेके आवा, तो फिर दिखाई तू कै डिग्री है। बहुत कबोधन करत है तू। का कबोधन करता ही? और का? पढ़े लिखे के ना का, इनका डिग्री घूमत आए हुए, डिग्री घुमावत है हमका। अरे तो यार, जा थर्मामीटर लेके आवा ना, दिखाई कै डिग्री है। अरे तो अब का करी, कहाँ से लाई? का भा? अबे तो कुछो नहीं भा। ई बतावा, स्कूलवा कब से जाबे फिर? हमरे पिछुआ काहे पड़ा है तू? हम तोरे पिछुआ यही लिए पड़ा ही। हाँ। जौन नशा वशा करता छोड़ दिया और पढ़ाई लिखाई पे ध्यान दिया। यार छोड़ तो दे। बैल लोन की नहीं है, मुँह घुस जौन घूमत है तू। छोड़ दे। आज छोड़ दे या का पता फिर बिहान खा लिया तो। बिहान ना खावे। तो? अरे यार परो खा ले। नाही तो गुटखा उटखा सब छोड़ दे अब। पढ़ाई लिखाई पे ध्यान दे बस, अबकी परसेंटेज अच्छा होवे के चाहिए। कितना नंबर लउब्या? चाहे जितना लाई, तुमसे मतलब का बा है? का तोरे पिछुआ घूमत आई यही लिए हम? अरे यार, हमरे पिछुआ घूमत आ, बैठा फिर। बैठे के समय नहीं ना। बैठा बताई हम। बतावा। बहुत परेशानी में नहीं जाइत हम पढ़े। का समस्या है, तूका बतउब्या? हमरे बाबू यार बहुत मारा थे हमका। काहे का? का ते काहे पढ़े नहीं जाता? ये समस्या है? हाँ। काहे मारत हैं? अब यार पढ़े जाए खातिर मारत हैं। पढ़े ना जात होब्या? हाँ, का जाई पढ़े, एकदम मार खाए का आदत पड़ गया है। अरे पढ़े जाते तो काहे मरते तू का? अब हम एकदम हिकना गया ही। हिकना गया है? हाँ। काहे का? मार खाए का आदत पड़ गया है हमारे। पढ़े जाते तो काहे मरते तू का? अब जाबे लेकिन। अब का जाबे, अब तो हिकना गया है। अब चाहे जितना तुमका लतियावा, अब चाहे जितना तुमका बिगड़ा, चाहे जोन करा, लेकिन तू अब जाबे ना स्कूल ना। और का, तू हिकना गया है। नहीं यार। तो जाबे फिर? और का? ठीक है, चला ठीक है, देखा अब। बिहान से जाब स्कूल हम। बिहान से जाबे? हाँ। पक्का? पक्का बिहान से जाब, हम सब छोड़ देबे भैया। अब हमार दिमाग खुला बा। पढ़ लिख के यार, महू कुछ बन जाबे। अबे ताई, तोहार दिमागवा गरहा चरे का? का पता चरे का रहा हो यार, केहू बांधे ना रहा। के बांधिस? यार, आज बांध दे हमार दिमागवा। यही खातिर तोरे पीछे लागत रहे यार। हाँ यार, चला बिहान चलबे पढ़े यार, जानता है? हाँ। बिहान चला, महू पढ़े, महू पढ़ लिख के। बिहान फिर तोरन पीछे लागब। नाही, बिहान से हम पढ़े चलबे, चल के महू देखब आर्मी की भर्ती है। हाँ। चला ठीक है। चला। अग्निवीर वाली देखे का है भर्ती? अग्निवीर वाली ना देखब, एसएससी जीडी वाली भी देखब हम। अग्निवीर वाली 4 साल की होइ गया है, समझा? सबका मौका मिलता है अब, चाहे जे डाल सकत है। 4 साल के बरे है, कौनो दिक्कत नहीं। 4 साल के बाद रिटायर होइ जावा जे, ओकरे बाद फिर कौनो दिक्कत न रहे। सही कहा था। हाँ। चला ठीक है, चला। चली फिर। तो कब से दौड़बे फिर? चाहे आजे दौड़ी का? पहले दौड़ होत है, ओकरे बाद पेपर होए, फिर मेडिकल होए। बहुत टेम्मा है यार एमा तो। और का जानता, ऐसे नहीं आर्मी में हो जाते सब। तू बतावत हा, बहुत मेहनत करे के पड़त है। कहब आसान होत, लेकिन करब ना, बेहोश होइ जाते कितना जने। हम तो वही सीधा जाबे बॉर्डर पे AK-47 लइके। हाँ। हाँ। केका मरब्या? चाहे जे आए, वही के मार डारा। ओका ना मार्या। हाँ। आतंकवादी के मार्या, अपने सैनिकों के मार देब्या तू? सैनिक के नाहीं, आतंकवादी के मारब यार। हाँ। हाँ, चलाओ, चली। चला। चलो। तो हेलो दोस्त, भैया, राजवीर रंजीत यूट्यूब चैनल में आप सबके स्वागत है। तो भैया, हमारे सबके मेन उद्देश्य ई है, भैया, पढ़ लिख के आगे बढ़ो। भैया, यही आधार पर हम सब वीडियो बनाए ही भैया, ऐसे ही वीडियो बनावत रहबे भैया, और आप सबके आशीर्वाद बना रहा है। जय हिंद। जय।